काहे यार, हमार तो दोस्ती खतम, तू यहाँ से निकला बस। एक बात बताई छोटकऊ। चला ठीक है, तोहार दोस्ती खतम है ना? हाँ। हमार भौजी की दोस्ती रहे। जो भी आ गया है साला घरे काम से। कहो। हाँ। इतनी देर से हम लगत ही, का करता है इतनी देर तू? अरे का करत का रहे यार, बात करता। तोरी खान रंडुआ थोड़ी है, हमरे मेहरारू लड़किया बच्चा हाँ, टाइम देख करत है। अरे तो यार, कहत रहे आवत है, तो हम लखत है, यहाँ हो गया आधा घंटा से तोका लखत। अरे तो आधा घंटा से लखत रहा तो कौनो हुआ ना उकल ले। आधा घंटा में अगर चाय होता ना तो हमरे घरे आके बुला के लिया के आए ले होते। चला ठीक है, अच्छा चलबे कि नहीं? देखा यार, चला का यार बताई यार, बहुत है समस्या यार। काहे का? चला ना हो, हमारा यार 10 बिस्सा खेत है, गुणवाए दे, चला। 10 बिस्सा? और का यार? काम ट्रैक्टर है का? अरे ट्रैक्टर ना यार, बुलडोजर खान तो दिखात है यार। उ ना हो पाए भाई, गोड़ न पाऊ भाई। कहा पैसा ना हो तो लगे दे दे दोस्ती में। भाई, जोतवा ले। पैसा अगर देहा तो फिर जाला 20-25 हजार खा ले जिन देहा हमका। मतलब उतना जोतवाई लाग गए? अरे तो यार और जब ये रहा चाहिए ना यार। चला ठीक है, दे देब यार भाई। अरे तो कब दे देबे? अबहीं दिया? अबहीं ना, चल निकलवा के लाओ बैंक से। बे यार, ये कहा था चार दिन ऐसे ऐसे कहा था, बैंक तो खुलबे नहीं करत कबो। यार बात के बात क्या भाई, तू चला यार तत्काल। तत्काल कौनो टिकट ना वहाँ निकाल जाता, तू बताए बैठा बाटे यार। को का करता है ये तू सब? कुछ नहीं यार, यारी दोस्ती है, बस ऐसे बतलावा जाता है और का। अबे तो हमसे पर बुराई करते हैं, बहुत तगड़ा तो है। का बात करे यार? का दिन बहुत बेकार है, कुछ खवात पियावत नहीं। कहो। अरे यार, हम तोका कहबे? नहीं यार, तू कहाँ कह सकत है यार? एक चीज अभी हमरे ना समझ में आवत यार। का हो? तू सब दू जने क्या है, मेहरारू मनसेधू है का? काहे के बे? एक साथे हरदम रहत है यार। अरे तो यार दोस्ती है। अच्छा, दोस्ती में मेहरारू मनसेधू की तरह रहो जात है? अच्छा बे, तू अंधा है का? ना है। हम दू जने मेहरारू मनसेधू देखाइत का? अरे साथे रहत है, साथे मेहरारू मनसेधू रहत है ना। अरे तो यार साथे रहे के मतलब थोड़ी यार बियाह के बाटे यार। अच्छा। दोस्ती होत है ना, दोस्ती। देखा भाई, हम आ दू जने के दोस्ती है। ओमा बीच में तू काहे बीच में जौन आटे चुहुअन खान बिल बनावत चलावत है? नहीं, हमका कोनो जरूरत ना है। बहरहाल उहे बताए जौन बुराई करत रहे ना, और हमका कोनो दिक्कत ना है। यार तू यार हमार बुराई करत रहा यार, एक सही सही साबित करा। देखा। यार खावा बिना तोका हम कहब, तू बताओ। कह सकत है। ना ये यार। बिना देखत है, कह सकत है। खर्चा माइन कर हमेशा दोस्त हैं, ठीक है ना, हम ना रखी थी दोस्त को। हाँ। बरोबर करें। खर्चा तैयार नहीं करते। अब हम पैसा दे कहीं आप लिया जाता है दे। जौन पैसा जमा करे यहाँ। हाँ। 1 लखवा ना। हाँ। वही चक्कर में यहाँ बस। कबे लौंडे ते पैसा जमा किया का? अरे यार, तू का हल्के में लेता का? तोसी ले आई था तो यार, बैंकिये में ले जाए जमा करी थे, रखित ना है। हमहू तोरी खान बड़वार आदमी बने चाहत ही। अरे तो यार, कमाए के बना ना, चला बताई तो काम बताई दी यार, टेक्निक ऐसे ऐसे है कि 50,000 महीना कमाता ना है। अरे 50,000 महीना कमाई, जब घर बैठे आए, उहे निहा दिया है, बैठे भोजन दिया मुरारी, ना चले हर, ना चले कुदारी। मेन का है ना, तो कहे भी नहीं घर रहत है, जानता? काहे का? मेहरारू पाई गया नीक। हाँ। कोई मुँह देखत बैठा रहत है। फालतू ना बोला, ठीक है, जहाँ चलता चला। चला। टपर टपर ज्यादा तो मुँह चलत रहत है। ए भाई, ये सुना। हाँ। का तो यार, जौन का थी मठावा बाटे, टकलावा बा ना? हाँ, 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 हाँ। तो यार, ओहन दोनों की यार दोस्ती बहुत तगड़ी है यार, कैसे तू टूटे, मतलब आग लगावे के है? तो ऐसे हमरे खिए तो यार, एक ले जा सरपत, बीच में धे के आग लगा दे मठेत बस। अरे यार, हम इस तरह ना कहत ही। तो? ओहन यार, मतलब हरदम साथे रहत हैं। तो भाई साथे रहबे कहीं, दोस्त दोस्त है ना। अरे यार, ओकर दोस्ती तो यार खतम करावा यार, तोड़ावा यार, देखे के बाद बहुत गुस्सा लागत, जलन होत है। सही बात है यार, वो दोनों एकदम मिलजुल के रहत हैं एकदम। हाँ। हमहू गए रहे बीचों में एक बार करे, लेकिन यार कुछ भवे ना सिस्टम है। का करबे फिर, का करा जाए? काम बा। हाँ। चला तोका बताऊ। हाँ। चला ठीक है। ठीक। टूट जाए ना पक्का? एकदम खंड खंड हो जी। चला ठीक है। चला ठीक। ए मठाया, रुका। कब ई बता, हमार नाम मोच्छड़ है कि मठा? हाँ, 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 मोच्छड़। तब फिर काहे मठा मठा कहत? अरे मठा ढेर जने कहत है ना, तू हमहू कह दिन तो का। बताओ, अच्छा काम बताओ आप। एक ठी यार बात रहन, उहे बहन कहबे यार, गुस्सा उस्सा आ जाबे। अरे कौन बात या, पहले बताया ना, गुस्सा आ जाबे पहले। ना यार, तू गुस्सा आ जाबे, हम सोचत है बताई कि ना बताई। एक बात बताई, यहीं से ऐसे निकल ले, ज्यादा दिमाग हमारे ना खा। अच्छा ठीक है, बता देते हैं। जौन तोरे दोस्त बाटे, टकलू। हाँ। टकलू। तो का भा? गुस्सा उस्सा आ जाबे, हम बता देबे यार फिर। अरे यार, तू जा यार भाई। असल में जानता है? हाँ। तोहरे बीवी पीछे पड़ा है। का बात करता बे? हाँ यार, सही सही। ऐसा होइ नहीं सकत यार, वो हमारा इतना जिगरी दोस्त आटा यार, कैसे ऐसे काम करे? अच्छा चला ठीक है। तोरे घरे में जौन दुई ड्रम बाटे बड़ा बड़ा, हाँ। तो केउ जानते नहीं तोरे घरे में दुइ ठी है ना? ना। वो हमका बतावत हन, ओमे गोहूँ निकाल के बेचे रहे। अच्छा। लेकिन यार, ऐसा यार, हमारा दोस्त था, ऐसा कइ नहीं सकत ना। हाँ, वो तो वह बात तो सही है, दोस्त तो है यार, लेकिन जानता है, और एक बात है, बेड नीचे पैसा धरे रहा। हाँ। हाँ, तो पैसा चुराया है। साले नहीं के, तोका कैसे पता ई सब बात? तोका कैसे पता है? हाँ, कि बेड के नीचे हम पैसा धरे, हमरे घर में दुई ड्राम आया है, चोरी करे गए रहे का? ना, अरे रुक, हम ना चोरी करे गए रहे। भाग। चोरी उ करे गए रहन यार, बताओ, ये हमका पता नहीं, तू गुस्सा, ये भी बताओ ना रहे हम। साले नहीं के, जब तोका हर एक बात हमरे घरे के पता है, तो कैसे ओका तू इल्जाम लगावता है? का मतलब तू गए रहा वो घरे में? नहीं यार, ओकर असल में ना, जब फोन में बात करते तब सुने रहे हैं। अच्छा। हाँ, उतना ही करता नहीं, गोहूँ कितने में लेब्या? लेकिन यार, ऐसा हुआ है ना, तू जा यार, हमका फालतू भड़कावा ना, समझा कि ना? आ भौजी, अकेले परेशान होत रहो। ई बिना तो तोका हम बोला लीन ही। मच्छर को नहीं बलवावा करा ना, तो उनको सही हो जाता, नहीं जौन घूमत दिन। असल में जौन तोसे बतलाए मिल जात तनी देरी, न मिले फिर ना, ई बिना तो तोका हम बोलाए काम वाम करे बिना। चला ठीक है भौजी, तोहार बात किया बला देते और हम अपने घरे कोई ना बाजी। ई बिना तो तोका हम आवो करी। अब की जानती है? का? 10,000 रुपया दे देबे का मशीन तू नहीं लगाओ, मोटर रख ले। ठीक बा। हाँ, ई बार रोज रोज। कब आए पेमेंट ये तोहार? अरे पेमेंट ये हमका ना दिक्कत, हम 10,000 एक दिन में कमा लेते। अगर ऐसन बात बा तो बिहाने परसों में लग दे देता, वो असल में ना बनवाइए रे एक नथुनी। ठीक है। कहाँ नथुनी बनत यह है? हाँ? कहाँ नथुनी बनत यह है? सोनारे खिया। सोनारे खिया? कबे तक का करे आए हैं? अरे भौजी, कहीं कोई बलवा दे, अकेले एकदम कहीं बलवा देता है। वो हमका सही कहत रहन। हम विश्वास ना करत रहे, बस ये जान लिया, वो आज वह बात आखिर हकीकत निकल गई। अरे तो यार, तो तनिक काम करवा दिन तो दिक्कत हो गई यार। यहाँ काम करावे आए, बतलाए आया। बालत रहे यार, अबे तो उते तो है, अबे तुरंत है। बालत नहीं सब रहे, बताओ ता तू यार। अरे यार दोस्त, ऐसे ना है, ठीक है। कौन दोस्त? दोस्ती के भाड़ में, समझे कि ना, इस तरह काम ना हो। जौने पतरी में खा, हम छेद करा। अरे यार, कहाँ छेद के, कौने पतरी में, दिखाओ हमको तू। अरे कहावत यार, हमरे नहिया खा जौन आटा, हमरे न जौन मेहरारू बतला। अरे यार, अबे हमारा ना बियाह बा, तो का भौजी से बतला लेने कोनो दिक्कत होई का? अरे हाँ, तो हम जानता ही। जानता है, दूसरे के सिखाए में ना आवे के चाहिए यार दोस्ती में। अरे तू चला, तू जौने ढंग के हम जानता ही, ठीक है कि ना? उ सिखाए ना रहन, हमका सही सच्चाई बता दी, सही समय पर हमारी आँख खोल दी। हाँ यार दोस्त, अबे तक तो आँख ये बंद रही का? अरे ज्यादा हियाँ पालिश ना मारा, बता देते ही निकल ले। बलवा ले यार भैया। का बलवा ली? अरे दोस्त है यार, भौजी हम कुछ गलत बोलते तो का? बिल्कुल ना। तू तो चेंज बोला ना, मारा थबड़ा हो गया, चेंज बता देता ही। थबड़ा चेंज हो जाए कि थोबड़ा? अरे वह थोबड़ा, दिमाग खराब बा तो हाँ, थोबड़ा ना, ना थबड़ा ही हो गया हम साला। तो काहे इतना खपा बाटा, मेरे ना समझ में आवत बा। पहले रोका, हियाँ बाला जिन, ठीक है, तो कहते निकल ले, समा तो दोस्ती खत्म, दुश्मनी जान ले होई बस। अरे यार, ये जिन करा भाई। तब केस करी बतावता है यार। दोस्त रहा, दोस्त से खान रहा तो साथ हमेशा। ना है यार, हमारा तो दोस्ती खत्म, तू यहाँ से निकला बस। एक बात बताई छोटका। चला ठीक है, तो दोस्ती खत्म ही है ना? हाँ। हमारे भौजी की दोस्ती रहे। हम दोस्ती रहे हैं, जितना हम सब बताई हर एक बात सही निकल गए। साले आज हमरे घरे जौन आटे तू गेहूं चाउर निकाल निकाल बेचत रहा। नहीं यार, हमका पैसा तो नहीं है का? छोटका, वहाँ बात ये सुन दे। तू तो ना बोलू ना, बहुत जान ली। दिमाग खराब करे यार, निकला तू यहाँ से। जाता ही यार, का इतना गरमाता? हाँ, निकला। मूड खराब करके रख दे यार। तो बताए ना हो सही समय पे तो जान ले वहीं। क्या खींचा? का खींची? परवा। खींच के जौन लज्जा खवावा, हम आईने वहाँ पड़ गया। ठीक है, ला यार ना घेरे से तो खवावा। तो दूध माठा एको दिन खवाब ना, घी में रोटी चपर चपर खात है। अरे मैं घी में रोटी दे दी बैठू, घी लाए 5 किलो हम धरे है खुदे। कहाँ से लाया? खरीद के लाए। आया, हाँ, वो डेरिया जौन दूधवा बेचत रहे, पैसे तो तुही लेत रहे, तो उही से खरीद के लाया है, ठीक बा? हाँ, डेरिया दूधवा जात रहा, लाई के जात रहा। का हंसत हवे? बस हंसत है, ऐसे हंसत तो लाग रहा है। काहे बिना हंसत तू यार? हंस दिन यार, देखत है वैसे बस तो का टर्रात है इतना? मूड खराब है, बिना टर्रात है। हाँ, हमका पता बा किधर खराब है। तब ना खराब है। कैसो कि ना? अच्छा, ये बताओ, कहेन तो ना कोनो बात बताए उनका, कहत रहेन? हाँ, नहीं। मच्छर का? का, हम ना जानी। कुछ तो कहे बा जरूर। कुछ ना पता भाई, कि दोनों दुश्मनी होई है बस, और कुछ बताए ना है। सही से बता पहले, सही से बता, सही से बता। आमीन करे का, उखाड़ लेवे का कुछ? कहे तू करे, कहे करे, हैं? हैं? कहे करे, ज्यादा टर्रा दे ना, मुँह दे दे। कहे करे, हैं? देते हैं। कहे करे, हैं? अरे, हे, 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 रुकत जा, केथा कहा तू सब आपस में लड़ जाता है? अरे यार, पिचाल करे कि यार, हमें दू सूरत दोस्ती में। अच्छा, मतलब पिचाल के तोड़वा दी दोस्ती? हाँ यार। अरे यार, एक दिन मारा ई गाँव के निघरघट, सबसे निघरघट पिचाली है, जानते हैं? हाँ, तो कितना कम ना है, चला। एक हाथ मारब ना, मुँह भर माटी खा लेबे, दिवाली में तीन दाल लड़बे भाई। हाँ। हमार इतनी तगड़ी दोस्ती में देख ले, तोड़वाए। अरे यार, जा इधर, का करबे जोन आटे। मतलब अकेले फायदा उठावत है, हाँ? फायदा उठावे हमारे। तो अकेले हाथ नहीं जाओ, बुला ले जगह मन का है। हाँ, ना, नहीं बोला तो लेबे करी। मेहरारू बुला ले अपने। मेहरारू अबे कहाँ बा? अरे जाए दे यार, तू एकरे मोहे लागत है, एकरे मोहे लागत खुद के बेइज्जती कराऊ बराबर है। एक तो एकरे मोहे ना लागे करा, भाग भी, भाग। चला जाना भाई, मूड ऐसन खराब है, हंसत है हमका देख के, हम जाते हैं तो। अरे तो यार, वैसे तो सकलियो लागत या लमकुड़वा बहाना रे, हंसा लाए। चला ठीक है, तू जानता है जब दिक्कत हो ना तो मजा लेबे करबे तू। नाही यार, मजा ना ले, तू इनके हेरत रहे जो ना तो चला काम है। चलो।